प्रधान निपुर गए, इनका छोड़ा। बहुत सही बात। जा, जा। खूब लैट्रिन खाया, छोड़ा इनका यार, हटा, भाग चला। यार, पीछे चला। ये, चली। चला। अरे यार, इज्जत करी। यार, हम प्रधान वह कहा तो पैसा दे, इज्जत। चला। और बच्चा, तोहरी के माहौल हो सही है एकदम ना? देखा, वोट मांग ले। अरे यार, इनसे का वोट मांगी यार? अरे देखा, जानवर सबसे वफादार होत हैं, तोका हम बताए देते हैं। अच्छा। जानवर सबसे वफादार होत हैं। नहीं, इनके मालिक से मांगा जाए। अच्छा, अच्छा। ठीक है, अब चलिए देखी, इन्हें मालिक। अरे भैया जय राम। जय राम, जय राम। अरे प्रधान जी जय राम। कस हो प्रधान जी, है? हाँ यार भैया, प्रधान ही। बहुत दिन बाद आया, लेकिन आया तो कम से कम हमरे किया। ए भैया, काम वाम इतना जानला, जेई पे कितना काम रहत है यार भैया, व्यस्त रही जानता। हियाँ से लेके विकास भवन तक दौड़े के रहत है। प्रधान जी, सारी बात पूछा, हमरे गनर से पूछा, सब पता है इनका सब। 5 साल घरे में काम लगा, हाँ, अब चुनाव आ गया, क्षेत्र में निकरा है। चूना से पोताई चाहे नौकर टाइल्स लगवावा था पत्थर। अरे यार, ई का यार बतावा था तू? अरे तुहिन कहे विकास बताई दिया। अरे ते का विकास बतावे कहे यार? ए यार, प्रधान यार, फालतू हमसे बात जौन वो गाँव में नलके बनवाए, का कहते खड़ंजा बनवाए, ओका बताए को बारे से? नारी घट गया है, खड़ंजा टूट गया है, ईंटा पीला वाला लगवाए रहा, एको ईंटा जमीन पर ना दिखाता है हमका। अरे यार भैया, इज्जत जिन ले यार। ए भैया, एन तनिक बिगड़ा है आज सवेरे से मेहरारू से ऊपर अपने, ई बेरे सब दिखावत है, ठीक है? जाने परेशान भी हो। भैया। हाँ। ये नहीं प्रधान जी गए इनके हियाँ कॉलोनी, कहेन बेटवा टेंशन जिन ला, कॉलोनी तो है, आइ गया है। घर और गिराए डावा। हाँ। या घर और गिरवाए के ईंटा फीटा या गिरवाए दे ही। अब चलते ही एक ही मड़ही बनोए। लेकिन एक सेकंड। नाम तो का हम कहे ना बताए, मनई की इज्जत करबे तो है इज्जत करी है, ना ही ते का दिन निपोरिन देबा। ये भैया तोहार इज्जत करे, घरा गिरवाए, कॉलोनिया में देखा, आहे नमवा भैया तोहार। अरे प्रधान जी, हम तय तो ही पढ़े रहे। अरे भैया, तनी जियो टैग अबे ना भा है, जौन दिन जियो टैग हो जाए, ओकरे दूसरे दिन तोरे खाता पैसा आ जाए। परेशान जिन हो भैया। लेकिन प्रधान कागजवा ले आओ, लगवा लीजिए। ठीक है। सही कहा था, गलत कहा था? क्या? हाँ। बाबू के हमरे अंगूठा लगवा लेहन, जमीन लइ लेहन पूरी। ई का बात है? अब ज्यादा नहीं, दिमाग ना खराब, रोड क्या है बस। अरे यार बचवा, तो बिगड़ जात है तनिके। अरे यार, तुमका वोट बनावे का यार, तू यार ओमा बिगड़ता यार, समझा करा कुछ। काहे कनवन थूका तहा यार? और लेन देन से काम हो जाए ना। अच्छा, हाँ, ठीक है। गनर का कहा तहाँ पर? रहने यार। अरे यार, ये यहाँ का प्रधान गुटखा खा के काने में फूंकत है। का क्या भैया? फूंकत रहे, फूंकत रहे। अच्छा, फूंकत रहे ना। हाँ। हम सुने फूंकत रहे। इनका समस्या देखा दूर करा, अब हमारा दिमाग खराब हो। का हुआ भैया समस्या, तो आपन बतावा। प्रधान, पहले हमारी घर बनवाई जाए। हाँ, तो बन जाए। तोड़वाया। बन जाए तोहार घर। नहीं, आषाढ़ में अगर हम बीगे, तो मैं आऊ लड़किया सब लिया के तोरे घरे में चलाओ, दू ठी भैंस या उन्हों लेके आओ, वही बांधा। भैया, तोहार वादा करता ही, तोहार ही पंचवर्षी में तोहार जियो टैग करा देब, अब की हमका जितावा, अगले पंचवर्षी में तोहार पूरा मकान एकदम पक्का बने। कहो सही मेहररुओ लिया के उबिया? सब के लिया के भाई, का करब? टेंशन जिन ला, हम घरे ना जाब, हम रखा लेबे तोरे मेहररुओ के, तुहू के। कहा तो है? सारे वोट ना देबे कोई जने। अरे यार, काहे बरे यार, तू यार। भगवान के बाद यार, तू यार वोट बनावा, निशानो हमारे बताई दे। अरे मेहररुओ आए। हाँ, भैया दुल्हन का कह दिया, वोटवा दे। भौजी कह दिया, खटिया दी है। का कहे? ए भैया, ए भैया। अरे, नाम निशान है, क्या अरे, बात कर रहा है यार? फाड़ के भगाई दे भी है। ए भैया, या देखा, ई जौन हमारे चुनाव निशानवा बा ना, हाँ। चारपाई जेका खटिया बोलत है, हाँ, हाँ। ओपे मोहर मारे का है यार। तो यार, ऐसे नहीं बता सकते। अरे यार, तनी के समझ, तनी प्रधान को गुस्सा शांत करो, पैसे दे, पैसे बा। हाँ, रुक जा भैया, पैसे दे दे। लावा। मुंह बंद करन के। हम मुंह बंद के दे, तू जा। हाँ, ठीक। जा, हम दे दे। भैया हो। हाँ भैया। कितना चाहिए बतावा? देखा भाई, पैसा काम है ये है। रुका गिनत। एका इतना हम का करब यार? कोलियम डाल दे। 25 वोट है हमरे घरे में। 25 वोट है, 500 देहे है। दिमाग ना खराब करे, 50,000 हमका देहे, यहाँ प्रधान रखा भी ना। अच्छा ही बतावा गनर, कै जने प्रधानिये लड़ता है? चाहे जे होए, देखत हा गन, अबे मोर्चान ना है, साफ कह देब हम। नहीं, कै प्रत्याशी यहाँ हैं लड़ाई वाले? चार जने यहाँ। चार जने हैं। 5, 5, 100 10, रुपया ज्यादा दे। 15, ठीक है? 5 चौक 20, 2000 हो जाए। ठीक है, हो जाए काम। हाँ। और कुछ ना चाहिए? सर, दारू उरू मिले, व्यवस्था हो, वो कइ देहा। एक दिन मुर्गा सुर्गा खवाए देहा। हाँ, 500 दे। काहे यार? अरे देबे, और दी ना। ठीक है, दारू और मुर्गा गोश्त सब खवा देते, ठीक है। ठीक है, लेहा उठो। चल बे। देखा यार, ये घर में केउ है भैया? अरे जोखू, ए जोखू बेटवा। अरे भैया जयराम, प्रधान जी आए, अरे प्रधान जी आगे। अरे हम प्रधान है भैया। अब की लड़त हा कि पहले रहा? हाँ यार, जानबे नहीं करते यार, 5 साल से पूरा प्रधान रही चुका है यार, 5वाँ साल चलता है। पहचाने, हमरे पूरा मोहल्ला न पहचानिया, तू 5 साल बाद तो आवत हा, दरअसल बचवा मुँह देखावत हा अपन। बचवा तो लड़किया है, बे बाबू घरे सब जानत है हमका। बाबू हम कबो बतौबे ना करें कि प्रधानो वहाँ ऐसे। दरअसल बहुत व्यस्त रहित, विकास भवन में जाए का है, तो ब्लॉक में जाए का, इन व्यस्त रहित ना देखबे। अच्छा बताओ का आपका काम बताओ, नींद बहुत तेज है। अरे भैया प्रधानिया फिर लड़त है। फिर लड़ता है? हाँ। फिर 5 साल बाद दिखाबे, फिर उहे। दिखाबे। पूरा भैया इतना काम कराई यार, पूछा कागज पे। देखत तो आज टीना छाए के रहत ही, गरमत है इतना, पक्का मिले ना है। ए, चुप रह बे। हाँ, बतावा यार तू। दोनों जने पकपकाए ले है, वोट तू क्लियर कैले है, हम कुछ बोले देबे? अपने स्तर से बतला, देखा। हाँ, हम अपने स्तर से बतला दे, और फालतू में बीच खड़ी करे तो वह भी राजधानी निपोरे जाए भाई। यार तू। सुना? बतावा भैया। 50,000 मिले। 50,000? खत्म। 50,000 मिले, हाँ। ओमे सिर्फ तोका 500 मिले। यार, ये कौन है यार बात है यार, 50,000 से 500 पाई गया। अरे, जीते के बाद 50 मिले, 500 भाई दे देते। जीते के बाद देखा था प्रधान दिखाथिन। बयाना देते हैं तोका। तो जैसे ढोल और भांगड़ा वाले लेथिन बयाना, उहे हमका समझ ले यहाँ। तो टेंशन नहीं। प्रधान जी। बात ये बनी? हाँ, बन गई है। 50,000 दे। ठीक है। 25 वोट है इनके घरे में, 2000 के हिसाब से दे दी। अगले ना इनके कॉलोनी ले लीन जे, तो हम 1 लाख कमाई हुई। ले, हिसाब से देख ले, एक करोड़ पे ना पाऊँ। तो मुँह करा। हाँ, हम मुँह मुँह करा भाई, देख लेबे तो तुम। ले। बस। बयाना आटे का मुँह लखाता हमारे। ठीक है। कुछ और है व्यवस्था? है। कहाँ बा, कौने जगह? का खाबे? अरे ये ज्यादा ना, मुर्गा सुर्गा मिल जाए, दारू ना पी, दारू छोड़ दे। अबे अंडा देहे है मुर्गवा, ना, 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 तनी बाढ़ गई है, दानो न खवा दे, बुलाओ। अरे देखा कहाँ लेता? बंदूक गिरा दे भाई, भाई फटके गिरे। वो छीन ले है। चला हो प्रधान। का बा, काम बन गया? हाँ, बात बन गई है, कहा था सब तोहिन के देबे। अच्छा, अब चल दे भैया। चुनाव निशान बताई दे। चुनाव ना भाई, हमार निशानो जाना था। नहीं, अबे बतौबे ना करे एको दाय। खटिया है भैया, खटिया, खटिया देख है। अच्छा, ठीक है, चारपाई। हाँ, माइक अपने बताए दे, खटिया चुनाव निशाना, खटिया देख। ये यार, अजीब पागल आदमी है। पागल है का? बटन दबावा का, देख ना। ये भैया, खटिया पे मोहर मारे। ये बताओ, मोहर मारे का ना? हाँ, और का यार, समझे यार। क्या यार प्रधान, दाढ़ी पक जात यार, लेकिन चलिए भैया। हाँ, चलें, चलें। चलो, हम चलते ध्यान दे भैया। ठीक, ठीक। ठीक है? हाँ, ठीक। चली? हाँ, ठीक है, चला, जय राम। और कुछ लेबे? नहीं, बस, बस, बस। चला, ठीक। पाइए सब। आया, वोट लेबे, लेहा निपोरे से वोट देब तोका हम। वो लइ गया 500। चला। चला, अबकी जान ला, एक तीन चार घर ओखती बा। हाँ, हाँ। अरे, वो क्लियर के, जब 5 मिनट तो लागत हमके क्लियर करे में। जान ला कि तोरो प्रधानी तोरे हाथे में, टेंशन ना ले, हाँ। बैगन। कैमरामैन, जल्दी फोकस करो। चलो। चलबे कहाँ, ये कोका खड़ा हो जाए। अरे चला यार, तुहिन तो रुक गया। का भाई, भैया, भैया, जय राम, जय राम, कैसे चले? अभी मजा आएगा ना भिड़ू। जनते यहाँ। अच्छा। कौन चुनाव? अरे यार, प्रधान है, प्रधानी चुनाव लड़बे और का भैया? हाँ, प्रधानी चुनाव लड़ा। हाँ। लेकिन बतावा, जब 5 साल प्रधान रहे, पिछली पंचवर्षी जौन चलत गया है, हाँ। बढ़िया वोट दिहे, सपोर्ट करे, सब कुछ करे, ओकरे बाद कहे रहे, एक कॉलोनी दे, एक लेटरिन दे, कॉलोनी तो कॉलोनी गई। ए भैया, कॉलोनी लेटरिन तो काहे पर रुक गए जानता है? जौन जेई हमरे यहाँ रहा न अपने ब्लॉक में, हाँ। ओके का कहती रिश्तेदारी में समस्या होइ गई रही, जब जियो टैग के मामला रहन तो ओके ड्यूटी पे नहीं आवत रहन। कमीशन देहा 50,000। भैया हो। चुप रह, हाँ। पहले हाथ जी जो है रंग में को कैश जोड़ लेते हैं। 50,000 कमीशन देहा प्रधान का। नहीं। तो का घंटा पउबे? जा, पा चुका है, इंदा दिया मुँह। अरे यार, काहे बरे यार, हमार तू वोट बनावत है, बिगाड़त है यार। अरे अच्छा, यही 10-20 हजार ले, तू लेबे 30 हजार, कैल्सी के 10 लगोबे। इन्हीं सब पैसा लगोबे, केहू के हो गए उसे। अरे यार भैया यार, काहे बरे बिगाड़ता भैया हो? हाँ हो। बिगड़ा जिन, तब इनके घरे मेहरारू के बिगड़ा हक मेहरारू से। ठीक है, ये बरे अनाप शनाप बोलत है। उ जौन दे के घूस पाती सब हम दे ले भैया, तू एक बार हमका फिर प्रधान बनवा, तो कॉलोनी लैट्रिन तोका सब मिल जाई। भैया, वो नहीं प्रधान भैया, हमारी लैट्रिन खाई गया। अरे यार, प्रधान लैट्रिन खाई गया। लैट्रिन खाए नहीं गए भैया, उ का कहती, जब जेई नहीं करे तो निरस्त हो गए, समझता? अच्छा भैया, मान ला निरस्त हो गए, हमारी निरस्त हो गए। अब बस करा, तोका सब मिल जाए। बतावा, कितना वोट है और कितना पैसा हम दिवा देते हैं। भैया, हमरे घर में 80 वोट है। समझ ले। ठीक है प्रधान, पैसवा दे दिया, ज्यादा टाइम की लगा, सारे पागल हैं पूरे गाँव वाले। अच्छा। पैसा दिया। हाँ, सारे चूतिए हाँ, तो हैं। चूतिए, 80,000 दिया, 40 वोट है। तो मुंह बंद कर अपने हिसाब से। पूरा खरीद ले, ठीक है? हाँ, हम साइड होते हैं। साइड रह गया, जान ला भाई, कल कमाएंगे। तो भैया, 80 वोट की है। तो 80 वोट का जो 80 रुपया, हाँ? 80 रुपया। हाँ, 20 रुपये के चाय नाश्ता के लिए आराम से करे। जब जीत जइहे प्रधान, पैसा वो दीहे, ठीक है? ये तो बात ठीक है। हाँ, हाँ। अब फिर प्रधान जी हमारे लैट्रिन कहू जे नहीं बतिये बोले यहाँ हो कि लैट्रिन प्रधनवा खा गया है। एका तारे कई दाएं रोके कि केहू के लैट्रिन पैट्रिन जिन खा कर, जौन आवत है मनई दे दे कर, लेकिन सार कमीशन पड़ा है, टाइल्स पत्थर लगवावत है, जो रखे आज इनका हमारा दिमाग खराब है। हाँ, ठीक है। और कुछ खाबे पीबे? भैया, नहीं कुछ खाए तो नहीं, बस ये पूरी पनीर खाई थी, लड्डू हाँ, ठीक है। जा, जा, 80 रुपये तो का पनीर मंगाए दे, और मसाला वसाला खाए पी ले, ठीक है? ले लेते हैं। हमरे पैसे। कौन तो हा पैसा? अच्छा, अच्छा। दांत जी बा या नहीं तो वहीं देख कनमोट्टा पे। ठीक है भैया। बंदूक देखा था? भैया, भैया। हाँ, खटिया दे, हाँ, उनका चुनाव निशान है। चलिए, अब ज्यादा टाइम हमारा बर्बाद नहीं करा। भैया, भैया। का काम बन गया? बात बन गई है, कहा था सब कोई को वोट देबे। हो, हाँ। सही यार, जान ला, तोरे खेत कितना हम कॉलोनी दे दी, हमके जान ला कमाई है। 80,000 का दे दे। दे दे, हाँ? चली? बस ठीक है। अरे यार, लमसम 4, 4.5 लाख रुपया खर्चा हो गया यार। हाँ। आगे दिक्कत तो ना बस कर, अब फूंका फाका जी, हाँ? मैं फूंका नहीं करत हो रही। हाँ, तो चला, बस। अरे यार, फालतू बात ना करे। पहले तू बतिया है समझता है यार, हमारे प्रधानियत ना चली जाए यार। ना ही जाए बे, बची रहे, चला। हाँ यार, नहीं तो हमारे घर हम कहो भंडारी लाल। हाँ भैया। कहा थे प्रधान आए रहन, मिल्या? हाँ, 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 मिले। पैसा वैसा देहन कि नहीं? भैया यार, पैसा तो 80,000 की बात रही, लेकिन 100 रुपया देखाए के उहो लइ लेहन। उहो से लइ लेहन? बहुत लइ लेहन। कहो नीरज भाई, तोसी? हमरो लगे गा रहन है। हाँ। हमको 500 देहन। हाँ। 50,000 पे बात भय रही। हाँ। हमरो 500 लइ लेहन। अरे यार। गनर जो ना है, हाँ, हाँ। वो सब झोल मेल करता है, प्रधान को वोट देख ना है। अरे यार, हमरो साथे सेम ऐसेन भवा। ऐसेन? हाँ, आयन प्रधान, ओका देहेन गनरवा के पैसवा, हाँ। 50,000। हाँ। और गनरवा हमका 500 थमाए। हाँ। तो कहे, "भैया, और कुछ खाबे पीबे?" बस, बस, ऐसे तो हमरो साथ। हम ओका कहे यार, हम कहे यार, मुर्गा 1 किलो और दारू व्यवस्था कर दिया। हाँ। खाए पी ले वोटवा देब। हाँ। अरे भाई साहेब, वो 500 लइ लेहे। हमरो ऐसे हम दर्शक ना कहे तबो लइ। जी यार, लेकिन एक चीज है। हाँ, बतावा। प्रधनवा को वोट नहीं दे का है। बिल्कुल ना दे। ठीक? बिल्कुल ना। वोट नहीं दे के है, हम। अरे हो, हे या देखा, चुनाव पीछे होइ गया यार। हाँ, हो, बहुत सही। चुनाव 3 महीना पीछे होइ गए। बहुत सही। अब ले प्रधान, अब सही है, अब प्रधान होई। हाँ भैया। अरे प्रधान। का हो प्रधान, आप का करे टहरत हा? अरे का ते गाँव मिलली भैया, कल वोटिंग बाटे। पगलान हा का है, या मैसेज आया है, चुनाव 3 महीना पीछे होइ गया। 3 महीना पीछे होइ गया चुनाव। प्रधान, हम सब हो गया? 3 महीना पीछे। अरे, अरे, अरे का भाई यार, प्रधान का सही उठावा। प्रधान निपुर गए, इनका छोड़ा। नहीं, बहुत सही। जा, जा। सुना रे भाई। खूब लैट्रिन खाया, छोड़ा इनका यार, हटा, भाग चला।